हमें खाली एक बात समझाइ दियो तोहरे सब मिलके कि मैं गोरहर हूँ, मेरी मेहरारू गोरहर है, मेरा एक लड़का भी गोरहर है। अब यह ससुर इतना करिया भुजैठा कैसे पैदा होइ गए हमरे घर मा? जब तक यह बात का जवाब हमें न मिल जाए, तब तक ये दंगा फसाद ऐसा चालू रही है घर के अंदर, हमरे जीव का कतई सुकून न मिली, का बताए देत है। मने देखा है जबरदस्ती, जब हम घरहिन रहित है, कहूँ आइत जाइत नाहीं, देश परदेश, तबो यस खेल होइ जाए हमरे साथे। हाँ, अब ओका हम चुप्पे बर्दाश्त कइ लेई? ना बर्दाश्त करब, कौनो कर्मे ना बर्दाश्त करब, ताल कइ डारब एका खरती। मने पेलई बाबू, देखा तू का सारे बौरहा बौचट के, करिया लतखोर सारे, तुअर लड़िका करिया कैसे पैदा भय, का तैं जान या तुअर मेहरारू जाने, तीसरा केउ कैसे जान पाई रे? एक बात का जाने रहो गोगे, अगर तू हमरे मूड़े पर ऐसे खरस्तक ना दे रह गयो, तब भगवान कसम खाए कहित है, दो चार रोज में चला जाब हनुमानगढ़ी और सारा खेत बारी कुल वहीं बैनामा कइ दिया, तू सार बैठा रहबो, मर जाबो, दाना बिना मांगे भीख न पैबो यह गाँव में। यहाँ यका खूब नीक के तू जान लिहो। यमहन अब ज्यादा देर है ना, यका बताए देत है। लड़िका करिया पैदा होइ गए तो हमरे मूड़े तांडव किहे हैं ससुर बहल्ला। जब यहर वहर छुछुआत रहे ससुर तू, तब ना जाने रहा कि घरा हमरे एक ठो मेहररुआ बा, ओकर रखवारी करब केतना जरूरी है। गोगे, अबहूँ हम तुहें समझाइत बाय, अगर ई कुल चाल चूलिया तू बंद न किहो, तो ऐसा कुछ करतब हम कइ कइ तब मरब ना कि तोहरे रोए रोवाई ना, यका अबहीं जान लियो ढंग से। फिर उहे बात कही, जे बोले ते ससुरे हुए। मने तू बैठा रहत हव यही मोहरवा दिना भर, कहूँ डोलत हइये नाई है, तो तू एक ठो मेहरारू नाई देखभाल कर सकते हो? का करे खरती बाटे हो तू, हैं? का करे खरती बाटे हो यह घर में? इतना तो तुहें चाहबे करी कि घर दुआर देखा करो, का बनत है, का बगदत है, कौन चीज नुकसान होत बाय। जब इतना नाई कर सकते हो, तू हो का करे खरती है घर में? बतावे के न पड़े कि यह घर में हम का करे खरती बाटेन। जब बतावे के पड़ गए तो हेरे राह न पैबो, फिर दोबारा कहे जाइत है। अब तू तो सानित रहा हो नंगा बाबू, जैसे गोगे भैया के मना में कहूँ न कहूँ से कुछ न कुछ संदेह पैदा भय होई, तब तो इतनी बड़ी बात वे कहत बाटे। भैया, ई शंका वंका जवन हुए थे, एका समय रहते दूर कर दिए के चाही, नाहीं तो आगे चल के बहुत बड़े समस्या का कारण बन जात है। और ऊपर से तुहूँ गरमात बाटे, यहमें नाई कीन जात। तो आखिर नंगा बाबू करबे का करे? ऐसा जवन बतिया गोगे भैया कहत बाटे, उ रिस लागे वाला बात हुए। केहू के रिस लाग जाई, तैसे इनहू के रिस लाग गए बाय। रिस लागे, अब चाहे जवन कुछ लागे, ओकर हम ठेका नाई लेहे बाटन। जवन पूछित है, ओकर जब तक जवाब हमें ना मिल जाई, तब तक ऐसा चालू रही, जवन है तवन। अरे तो गोगे भैया, जैसे रिस क्रोध के है, कौनो रस पावत हो, तब तो भाई करौ तू खूब अलेले करौ ठीक से। बाकी अब कौन लाभ है एका कुल गाँव गोहार के है? जैसे अब तो जवन कुछ हुए रहा तवन हो चुका बा। अब तू केतना मूड़ पटक डारौ, यही नाई माइक लगाए लो, पूरे देशवा भर में चिल्लाओ, तो ओकर कौनो हल नाई निकरी भैया। जैसे आजकल के जुग जमाना में हियाँ लड़िका पैदा हुए के 15 दिन के अंदर ओकर जन्म प्रमाण पत्र आ जात है। और बाहर महतारी बाप दुआ के नाव लिखा रहा था, तुहूँ का मिल गए हुई। तब अब तू कुछु कर डारा, उ थोड़ा कुछ बदल जाई? ना बदली भैया। यही से हमार तो यह कहब है कि संतोख के है लाभ है। हाँ भैया, एका कुल गाँव गोहार के है खाली बदनामी होई, बेइज्जती होई दुनिया भरे महिया। अबहीं तुहीं कहत बाटेउ, तेका जो यही मेर हल्ला वल्ला किहे रहि गयो, तब गौवा भर है कही। यही से अब करेजा पाथर धइ के संतोख कइ लियो। हम तो कहते का मन मा अपने मान लियो कि तोहरे लड़िका होए। मने तू भांग धतूर खाए तो नाई आए बाटे चिरौंजी काका, कैसे मान लेई हम? जियत माछी केउ लील पावा है कि हमहीं लील लेब? जेका ना मानब, ना मानब, ना मानब, चाहे टुक टुक उड़ जाई हम। जेका तोहरे सब फरियाए के दियो हम्मे। क्लियर करो एकदम स्पष्ट कि कैसे होई गए, ई कैसे संभव होई गए? अब ई कैसे संभव होई गए, का हमरे लोग कैसे स्पष्ट कर दे गोगे भैया? ऐसा हम ना तोहरे मेढ़े न डाँड़े, यह कोने गाँव के तू बसा बाटे, हम हुआँ 2 किलोमीटर दूर बसा हन। हम तो यह ना जानत हन कि तोहरे दू दू लड़के होई गए। गोगे भैया, एक बात हमार तू अपने मन मा बैठा लियो आजु। ऐसा लड़िका का असली बाप के हुए, यह बारे में सही और सटीक जानकारी खाली लड़िका के महतारी दे सकत है, और तीसरा यह धरती पे केहू हइये नाई जे बताए दिया है। तब हमरे लोग का परेशान करे से बेहतर है तू अपने मलकिन से एका जाए पूछो। हाँ भाई, जैसा वन्है सही जानकारी होई, वह जवन कुछ बतइहैं तवन तथ्यपरक बात बतइहैं। एका खातिर हमरे सबका दिमाग का दही न कर डारो तू भैया हमार। अरे यह मेर ना बोलो पेलई बाबू, यही नाते तो तोहरे सबका हम बलाएन है, जैसे सारी पानी गरासब मुश्किल किहे है घरा बैठ के। दुनो जून कट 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 ऐसा तांडव नधा रहत है कि मोहरवा बैठे क जीव नाई कहत, हम तो दिना दिना जाइत है बगियवा मोला रहित है। यही नाते तोहरे सबका बलाइ के लइके आएन है कि एकर सारे का जवन कुछ शंका होए ओकर समाधान कराओ, नाहीं हमें तो लागत है कि 6 महीना न जियब हम यही मेर के खरस्टक के अंदर। ई तो बड़ी विकट समस्या बाझ गए हो नंगा बाबू। जैसे गोगे भैया के मन मा ई शंका पैदा कैसे होइ गए, हैं? कुछ न कुछ तो बात भय होई। जैसे लड़िकवा इनका 3-3, 4-4 साल के होइ गए। तब एका कुल शंका करे के समय तो पहिले न रहा, जब भय रहा वही लागे एका फरियाए लिए रहा। तब इतना दिन तू काहे अगोरत रह गयो हो गोगे भैया? वहीं ठउएँ तुहें फरियाए लिए रहा। अब इतना दिन बिताए लइ गयो वनही कुल के साथे, अब आए के तू तांडव शुरू किया, ई तो ठीक बात नाई हुआ। ऐसा इतना दिन खियाए के बाद में का दिक्कत है भाई? एक दुई दिक्कत नाई है काका, दिक्कत का पूरा लिस्ट है हमरे पास। वका जब खोल दिया तो बहुत ज्यादा बयमरिया होइ जाई। हम खाली इहै क्लियर करा चाहित है कि संभव भय तो कैसे भय? मने यहू ले ढेर कुछ बयम्मर होए क है, जवन तू करत हौ, यह बहुत बड़ा झाल है भैया। तू बयम्मर का न डराओ, हमें बता डारो। जवन कुछ तोहरे मन मा चलत हुए, कुल हमें दियो बताए, तबै तोहार शंका समाधान होई। वकरे पहिले कौनो गुंजाइश हइये नाहीं शंका समाधान होए के। बताओ हमें, बताओ, का का तोहरे मन मा चलत है, कुल कह डारो। यह का ससुर कहिहैं गदहा, हम बताइत है ना, ऐसा यनका बियाह हम तो किहन नाहीं है, या अपने मर्जी से कइ डारी रहे। गए रहे साँड़ बहेल्ला हाँके खेते मा, वहीं से चला गए कौन लड़किनी से मिलाए जुलाए, वो घर वाले पकड़ लिहिन, मारिन पीटिन, इन्हें गदहा बैठाए घुमाइन तमाम, और वहीं इनका बियाह कइ दिहिन। तो जब बियाहवा कइ के लइके आए, ओकरे चौथे पचवें महीना इनके लड़िका पैदा होइ गए। तो जवन करियवा लड़िकवा लिहे बाटे, ऊ सथवा लइके आए रही इनके मेहररुआ। अब ई जौन दूसरका है, ये भाई जल्दी भय बाय। अबे बिचवा में नहीं का दिक्कत है, काहे ये बौरान है, का यही ससुर जाने, हम तो नाहीं जान पान, हमरे समझ से बिल्कुल बाहर है ई कुल चीज। ई तो तू और बड़ी टेंशन दइ दिहा हो नंगा बाबू। तब गोगे भैया, तका तू ई बताओ, तुहैं गोरहर के पर शंका है कि करिके पर? यका क्लियर करो, तब तुहैं यह बात का हम जवाब देई। यही कलुआ सारे पर हमें शंका है कि जैसा यह 9 साल के होइ गए सार, भुईं छोड़े के नौवे नाई लियत बाटे, जबकि जौन हमार लड़कवा है, ये वही खाली 5 साल का है, इनका डेढ़ा होइ गए। हाँ, ई शंका नाई होए के चाहिए पहाड़, तोरे सब का बताओ हमें। ई तो तोहार शंका साफे साफ गलत है। यमहन कवन बहुत ज्यादा ऊक बीक हुए वाली बात है गोगे? अब एका तोहरे मलकिन सथमय लइके आए रही बियहवा महिया, तब ई संभव है भैया कि कई जने के सामूहिक प्रयास के परिणाम हुए। तब एका खातिर तू काहे मूड़ पटके डारत हो, बिला जरूरत का बयम्मर ना देव हद बनाई के। हाँ हमार बाबू, ई संभव है। जैसे तोहार बियहवा सब जबरदस्ती तो कइ दिहिन ना मार पीट के, तब ई होइ सकत है कि तोहरे नाव पर केहू दूसर बिल फाड़ दे रहा हुए, यही नाते वह सब जबरदस्ती कइ के तोहरे मूड़े बान्ह दिहिन हुए। अब ई यका खरती बहुत ढेर ऊक बीक ना हुआ गोगे भैया, यका जवन जस बाय, ऐसा मानिन लेहे गुजर बसर है। नाई छीछा लेदर होइ जाबो, कसम खाए कही तक केहू साथी न होई तोहार। ना, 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 ये तो गलत बात कहा था तू। ऐसा हमारा आना जाना बराबर था। मैं मशीन पर रहता था अपने खेत पर, वहीं मेल मुलाकात होता रहता था। ई कुल कहानी न बताओ, खाली हमें यह चीज का जवाब दियो कि संभव भय तो कैसे भय। तो भैया, एक चीज हम खाली कह सकी था कि शंका गलत कर रहे हो तुम। वैसा तुहाँ जौने चीज पे शंका होए के चाही, वह पहाड़ तू शंका करता ही नाई हो। तू दुई माया के फेर में पड़ गया हो गोगे भैया। जौन कहे तौन साफ, चाहे तुहाँ नीक लागे, चाहे लागे बेकार। ऊ जवन करिका है, वकर कद काठी, हाव भाव, चाल ढाल, बातचीत, शकल सूरत तुहसे ज्यादे मेल खात है। यही से हमें तो लागत है कि ओरिजिनल वाला ओहै होय। ज्यादा यका बुरा न माने, अदरवाइज न लिहो हमार बात, लेकिन हमें जवन लागत है तवन हम तुहें बताए देत बाय। ई बात तो तू हमरे मन के कह दिहो है चिरौंजी लाल। काहे से इनके छोटका लड़िकवा जवन है, वकर कद काठी, शकल सूरत, हाव भाव, बातचीत कुल दूसरी मेर के है। हम इतनी देर से वही पर ध्यान लगाए बाटेन, कुछ न कुछ तो कहूँ न कहूँ से लीकेज भय है गोगे भैया, जवन कहे तवन साफ। मने बताओ, ये भाई 6 साल के बाद तोहरे कन्हवा बराबर पहुँचत बा लड़िकवा, और तू कहत हो कलुआ के ऊपर हमें शंका है। ई कौनी मेर भैया? गोगे, एक बार तू दोबारा से ये पहर विचार करो। हमार मन कहत है कि ये पहर तू सोचो, तुहें जवाब अपने आप मिल जाई एकर। अरे पनवा खैले, कि मनवा रंगइले, पनवा खइले, कि मनवा रंगइले, गोरे गोरे मुखड़े पे लाली रचइले। अरे पांड़े भइया, ई कवन राग अलापे हो तू हो? अरे बताओ, हियाँ इतना गंभीर मसला पर डिस्कशन होइ रहा है, अब तुहैं गाना गौना ई सूझत बाय। अब तब नाचत रहा भाँड़ कूद परा सन्यासी, ई कवन तौर तरीका हुआ? ऐसा आसपास के माहौल भाँप के ओकरे बाद गाना गौना ई गावे के चाही तुहैं। अरे हमें बिल्कुल इल्म नाहीं रहा कि यहाँ कौनो गंभीर मुद्दा पर डिस्कशन होइ रहा है। ना गाना गौना तो बहुत दूर के बात है, हम चूं न करी काका, एकदम कुछ डिस्टरबेंस पैदा करते नाहीं है गजोधर पांड़े। वैसे मामिला का है, तो बताओ, हो सकत है हम ही मामिला का सॉल्यूशन निकाल देई फटाका। बताओ काका, बताओ ई। अरे अब का बताई, का मामिला रहा, गोगे भइया के दू ठू लड़िके बाटे, एक ठू गोरहर है, एक ठू करिया है, तो वह गोगे भइया के मन मा शंका पैदा होइ गया है कि ये हमार दुइनों मा से हमार वाला हुआ कवन। यही बात का लइका तमाम खरसटक ना दे हैं, नंगा बाबू के खाब जियब दुर्लभ के हैं, और का कह जाई हम। यतना गंभीर विषय है हियाँ, लेकिन काका बतिया तो बिल्कुल सही है गोगे भइया के। जैसा जब यह मेर के कौनो शंका मन मा पैदा होइ जात है ना, अरे तो 24 घंटा 30 दिन बिल्कुल चैन नाहीं परत मन मा, न भूख लागे, न पियास, न केहू बोले के मन कहाए। यका शंका समाधान होइ जा बहुत ज्यादा जरूरी है। अब कहिया कुछ जोगिनी थोड़ा नाचत बा कि सभै इकट्ठा होइ के देखत बा, यही शंका के समाधान के लिए सभै लपटियान बाटन। या सह काका कि हियाँ खीस न निपोरो बिना मतलब के, नाहीं हमरे लाग बाय पिटको, अब हम हरबा हथियार उठाइ लेब बाय। बा गोगे भइया, तुहूँ उहै बौरहपन वाली बात कही करत हो। ऐसा रिस क्रोध पाप के घर हुआ है। संतोख के पेड़े मा अमृत के फर फरत है भइया। यह बात हमार तू मन मा लियो बैठाए। और जवन जस है वका वही मेर खिया डारो। हमार तो भाई यह कहा भाई, बाकी तू बुद्धिमान आदमी है, तोहार जस मन कहे तस करो। चलई बाबू, जवन हम देखित है वह तुहूँ तो नाहीं देखत हो। जैसे हमरे छोटके नतिया के रंग रोगन, कद काठी, बोली बानी, हाव भाव, ई कुल पांड़े जी से ज्यादा मेल खात है। ई कैसे संभव है? तो छोटा मुँह बड़ी बात, हमका कहा तो नाहीं चाहित बाय, लेकिन अगर फोटो हैंच जाए, बराबर सामने रख जाए, तब तनिका भर फर्क नाहीं बाय महन। या हो, मुँहे मुँह मारे जाए, कहे बनारसी जूता होई, का कहत बाट्या तू? बराबर सथवा सथवा तहार अकेलिया उतना झरि गए है। देखो, यह इतना बड़ा आरोप हमरे ऊपर लगाए दे रहे हो तू, हैं? ई कौन तरीका हुआ तहार? या सहाय हम गजोधर पांड़े होई, हमें चीन्ह लियो। एक दाईं जब भिरकुटी टेढ़ कर देन, तब भस्म होइ जाबो पूरा परिवार के परिवार, के रह न जाई दिया जरावे वाला तोहरे। न मेढ़े, न डाँड़े, न घरे, न हमें कबो देखे रहा तू यह लंग। आज पता नहीं 3-4 साल होइ गए यह लंग आए हमें। चले है बतकही बतुआए। न बोलब, न बोलब तब मुड़वे चढ़ ले हैं कूद के हाथ देनी। न पांड़े बाबू, यस है जवन राग तान हियाँ चलत रहा, उहै चलै दिया, ई दूसर न शुरू कराओ। जैसे नंगा बाबू का कुछ लाग होई तबै तब बोल दिहिन है, वो ऐसा थोड़ा कुछ कहिन है। और दूसरी चीज यस है कि परछाइयों पर यह मेर के कुल खेला होइ जात है। होइ सकत है 3-4 साल पहले ऐसे कहूँ तू मने आवत जात देख पड़ गए हुए या कुछ परछाई पड़ गए हुए, तब अब शकल सूरत थोड़ बहुत बदल गए हुए, बाकी तुहैं गलत नाहीं कहत बा। हियाँ के बात के चलन रही, बेचारी कहि दिन, जैसा जेकर धन जात है तेकर धर्मो जात है भइया। 52 कोठरी में जीव जात है मनई का, वही मेर मा कहिन हुए, तू रिसिहा ना पड़ो पांड़े जी। हाँ, दूसरी एक बात और तो है पांड़े जी, जैसा तू अगर यह मेर के कुछ करतब ना करत होते, बहुत साफ पाक मनई होते, तब तोहरे ऊपर शंका कइ जाब गलत रहा। बाकी गिनती तो है नाहीं तोहार कौनो, तो इलाका टहरे लागो तो कम से कम 15-20 दर्जन तो तोहरे लड़किया होबे करी हैं। तब यही मारे कहि दिन हुए, बुजुर्ग मनई हुए, इनके बाती के बहुत ढेर उजुर तू ना करो भइया। तू आपन खंजड़ी, आपन ताल हियाँ ना बजावे के शुरू करो। अरे तोहरे सब काव करबे लपटियान हो, हमें साफ है साफ बताइ दियो, बताइ दियो, जौने हम एकर भरपूर इंतजाम कइ देई हियाँ। खबरदार होइ जाओ, अगर तोहरे सबके जबानी पर यह मेर के कौनो बात दोबारा आइ गए, अरे तो आज खून खराबा होइ जाई गाँव के अंदर। देखो यह वही तू कहा था, तो क्या फिर पूरा गाँव कहे लागे, तब भल बना है। न हमें जब पकड़े रहे हुए तब बात किहो, ओकरे पहिले कौनो बात हम सुने नाहीं चाहित है। गलती भई हियाँ चला आयन, महारे बैठा रहेन चैन से, हमरे पता नाहीं कहाँ मति मारी रहत है। शांत होइ जाओ बस। पांड़े बाबा, जब तू कुछ केहे नाहीं बाटे, अब तुम नौवा लेते काहे इतना फिनफिनाए शुरू कर देहे हो, हैं? काहे, आखिर का जरूरत है तुहैं इतना रिसिहा पड़े के? यस है हाथ जोड़ित है, हमरे मुहारे पर से चला जाओ, हम केहू तीसरे से नाई बाझा चाहित है। हम अपने से इतना ज्यादा आजिज आ चुका बाटेन कि हमें कुछ राह सूझत नाई, यही से हाथ जोड़ के निवेदन है, चला जाओ हियाँ से। हाँ, सहिन कहत हौ गोगे भइया, जैसे जब आपन माल खोवत है, तब परखइया कवन दोस है? यका हमार तो कहा मानो कि जैसे संतुआ कइ लियो, अब नाहीं जब ना हुए तो अपने मलकिन से यका फरियाओ, वनही से फुसलाए बहलाए के पूछो पछुआरो, हो सकत है भाई तोहार डाउट क्लियर होइ जाए, बाकी अब काव कही। वका काव कहले हैं ये? वकरिया तीन तीन ठू भाई बाटे, कुल हिस्ट्री शीटर जिला बदर रहत हैं। वकरिया समाने जब ये चूं कइ दिहिन ना, तो नहीं मार के टांग देहैं कहूँ पेड़े वेड़े महिया, थाह न लागी कहाँ गए गोगे। का कुछु कहाई सुनाई के इनके हिम्मत नाहीं बा, खाली हमहीं से अंगिराए सीखे हैं ससुरिया। वह बाबा, हमारा दूसर अवस्था आइ गए बा, नहीं पहिले देहिया में जांगर रहा तो हमहू से नाहीं अझुरात रहे, जानत रहे कि तुरंत चल बैठब सार कहिया। अब बात बढ़ाए कौनो लाभ है नाहीं गोगे भइया। हमार तो कहब इहै है कि जैसे संतुआ के कइ लियो, अब जवन भाई जस भाई तस होइ चुका है। ये कुल जैसे तोहार लड़कियाँ हुआ, इनका लेके जाओ, एडमिशन कराए दियो, इनका जिंदगी बनावे महिया अपन परिश्रम करो, और का करबो। हाँ, जब तोहरे बस मा कुछ हइये नाहीं बाय। अब लेकिन एक बात का ध्यान राखियो गोगे भइया, आगे से मुस्तैदी से पूरा रखवारी देखभाली किहो। हाँ, नाहीं तो भाई, अब तीसरा कहूँ जो होइ गए, तब ज्यादा समस्या होइ जाई तोहरे जीव का। तीसरका भइया, यार नहीं कौन समस्या होइ जाई, तोहरे सब अंटैनिये बतुआत हो। तीसरका जब तीसरी मेर होई, तब यार नहीं समस्या होई। ऐसा जुग जमाना बहुत ज्यादा खराब है गोगे भइया। अपने सामान के सुरक्षा व्यवस्था आपन खुद के जिम्मेदारी समझो और मुहार दुआर छोड़ के यहर वहर भटके के प्रयास ना करो। तब तब एका जानो कि सब कुछ ठीक ठाक रही, नाहीं तो वही प्रभुनाथ मालिक बाटे। हाँ, मैं धिया जब तोहरे बौरही सूझी, तब आजकल तब डराम वाला सिस्टम चल गए बाय। मारपीट के डरामे में भर के सीमेंट से जमाई दिए, बस कत्थुम न होबो, चला जाबो मोबाइल के। हाँ, ठीक है कहत बाटे बप्पा। अब चाहे जवनी मेर हुआ, का हमें खेवहिन का परी, अब कवन रास्ता हम इख्तियार करब? हे दयू, जवन किहो तवन बहुत नीक किहो तू। यह बतिया जो तू पहिले मान लिहे होत, तो काहे इतना जग हँसाई होत? अब पूरे गाँव में ही चर्चा का विषय बन जाई। ठीक बा, जाओ, अब दोबारा यह मेर के कौनो बात अपने जबान पर न लेके आयो भइया।